यस है बुधई भइया कि बियाहे के पहिले तू धासे धनुष मासे मछली चाहे जतना दाईं पढ़ेउ होए, चाहे जय दाईं रटेउ होए, लेकिन बियाहे के बाद उ धासे धनिया और मासे मिर्चा में कन्वर्ट होइ जात है। और ऐसा जिंदगी भर चलत है, वही धनिया मिर्चा में घूम के सारी जिंदगी बीत जात है। वमहन पाड़े कौनो गलती नाहीं है। तो बिना मतलब वन्हे मार के आंधर कइ दो, ई कौनो तरीका होए तोहार? हाँ, जैसे तू चाहत रहो तब तो पाड़े तोहार बियाहवा कराई ना कि जबरदस्ती लइ गए रहा गुआठ के ना। ई का तरीका तू इख्तियार किया है यार? नाहीं काका, यही सार कहिन ना कि लड़किनी बहुत बढ़िया है, तो बियाह कइ लियो, जिंदगी बहुत प्रेम से पार कइ देयू। मारे है एकदम जिंदगी के जहन्नुम बनाए देहे है। फ्री के धनिया मिर्चा हेरत हेरत हमार हालत खराब है। ओकरे बाद में का तो गलती के, कुछ गलत नाहीं किहन है, यही राह देखाइन है हम्मे, यही नाते सारा गलती कसूर यनहिन का है। मने तू सार कत कहा कुकुर या सार वहाँ टहरत रहो, छुछुआत रहो, के पुछत्तर नाहीं रहा, तुहैं कुकुर बिलार नाहीं पूछ के राजी रहे। उ तो पाड़े हुए पाड़े, उनका सराफत कहो कि कौनो मेर घेर घात के जुगाड़ कराए, तोहार बियाह कराए दिन, नाहीं टहरते सार। अब मेहरारू पाए के तोहरे बगलन से बतकही निकरत है। बताओ काका, ये हमें लाटरिन करत ना मारिन है, हाँ? ई कौनो तरीका हुए? इंसानियत नाव के कौनो चीज हइये नाहीं है इनके ससुर के। बड़े जंगरईत बनत हुआ, जब ढेर बलबलान हुआ, तो आओ पाड़े से सामने के सामना ललकार के लड़ाओ। यक्का धान धर के गूंज दिया, 4-6 रोज होश ना आई तोरे। अभी तो तू बहुत ज्यादा लोभ कइ दिहो हो बुधई। मने तोहार काका दादा हुए, कौनो यह नाई कि दुरौझा के मामला हुए, और तू उन्हें लाटरिन करत में चढ़ बैठो, हैं? यतना तो बूझ विचार होहिन का चाही कि लाटरिन करत में केहू नाई मारे पीटे चाही। ई ऐसा छोड़े भरे के मामला हइये ना, एकर सजा मिली, बराबर सजा मिली। पंचायत बुलाई जाए एका खातिर, और तुहें वही पंचायत में जलील करब खूब नीक के। नाही चिरौंजी काका, ई जलील खलील के है कौनो काम ना चली, तू बीचे से हटाओ। यही भलु हम जब तक इन्हें खूब नीक कर रगड़ के इनके भूसी नाई छोड़ाए देब, तब तक हमरे जीव का चैन नाई मिली, एका बताए देत है। ना, ना, पांड़े भइया, ई मारे पीटे वाला प्रोग्राम थोड़े देर के लिए स्थगित कर दियो। जैसे बुधई भइया का इनके मेहरारू बहुत ढेर कलपाए दिहिस होई, वह स्थिति में इनके कुछ सूझा नाई और क्रोध में आए के इतना बड़ा एक कदम उठाए लिहिन। दूसरी एक बात और तुहें समझे के चाही, जैसे अगुआ जे होत हैं बियाहे गौने में, ते दुइनों ओर से गरियावा जात हैं। वन्हे केउ नीक नाई कहत, बियाहे के पहिले तक तो सब बहुत हाँ हजूरी करत है, लेकिन बियाहे के बाद भइया वन्हे केउ बख्शत नाई। इहै कुल मान के थोड़े तुहें संतोखौ करे के चाही। अब ये घर ही के लड़का हुए, कहूँ बहरवासु मनई तो हुए नाई। अब भैंसा भतीज बराबर होत हैं पांड़े। इहै कुल मान के बर्दाश्त कर लियो पांड़े, हमार तो इहै कहब है। बाकी तोहार पारिवारिक मसला हुए तो इन्हें मारो चाहे पीस के पी जाओ, हमें का लागे। उ कुल जवन बात होई तवन बाद में होई काका, बिना इन्हें मार देहे हमें चैन नाई। तू बीच से हट जाओ, तोहार मामला नाई हुए। जब ई हमार पारिवारिक मामला हुए तो हमें ढंग से निपट ले जो अपने तरीका से। अभी तो तू गलत बात बतुआए शुरू कर दिहो है पांड़े, तुहें वही लगारिया निपट सुलझ लिया के रहा। जैसे हमरे सब दियखत में कुछ गलत नाई हुए, जब का जाने रहो। वहीं जब ये आए रहा, मारपीट चालू भय रही, तब जवन तोहरे जांगर रहा, दिखाई दे रहा। अब जब मौका निकल गए, तब भइया संतोखै के है फायदा है। मने तू बौराए औराए तो नाई गए हो चिरौंजी काका, बुद्धि विवेक एकदम से काम करब बंद कर दिया है तोहार। कही थे कि हम लाटरिन करत रहन, वो महान व्यस्त रहन, जब पिछवा से आए चढ़ बैठे तो हम अपन नारा थामी, बाकी चीज तुम्हारी कियन से निपटी, लेकिन अब हम पूरा सत्यार हन। तू दुइ जने यहाँ से चला जाओ, ई जान लियो कि कुछ जनता ही नहीं हो। यहाँ से हम निपट के अब घरे पहुँचब, तब जौन हुए खोई तौन होई। पांड़े काका, जैसे गलती तो हमसे होइन के हमें हाथ नाई उठावे के रहा, लेकिन का करी, जैसे तू तो बगलिया बसा हो, कहूँ दूर एक बात तो है नाई, कुल जानत हो तू। मेहरारू हमार हमसे चलनी में पानी भरावत है काका, दिना भर वही फेसबुक पर रील बनावत है, 4-4 घंटा फोनवा बतुआत है, और ओकरे बाद जवन कुछ ओकरे समय बचत है तौने में हमें धै धै खात है। कम से कम 8-10 जने से तो वीडियो कॉल पर बतुआत है, और देख देख हमार खून जरत है काका, कुछ नाई कह पाई तो ओकर हम। जैसे सारी बजट व्यवस्था हम बनाई, कमाए के हम लाई, सारा घर हम दुरुस्त करी, ओकरे बाद मजा केउ दूसर मारे, यह में तो बर्दाश्त नाई होई काका, अब चाहे जवन कुछ हो जाए। मने जब घोड़ा जुतबे न करे तो गदहा के चढ़ी बैठे, ई कौन तरीका बतुआने है तो हो बुढ़ई? ऐसा बढ़िया मर्दाचार्य हो तो जाओ अपने मेहरारू के ऊपर लगाम लगाओ, वैसे निपटाओ, तू पांड़े का मारे का उपाय हो? नाई काका, हम सारा मामला जानित है, ससुर बहुत नीक नाई बाटे। इनका बियाह के बाद साल 1.5 साल बहुत नीक चला रहा, खूब इन्हें मानत महात रही, इनका मेहरारू प्रेम से रहत रही। 6 महीना पहिले फेसबुक पर कौनो लड़किनी से दोस्ती किहिन, वही से अपन बातचीत चालू किहिन, घंटा घंटा वसे चैटिंग किहिन करइँ। जब बात आगे बढ़ा त थाह लाग कि अपने मेहररुए से ससुरिया चैटिंग करत रहे। वही दिन से सारा मामला गड़बड़ान है। जब इनका खुदै का नियत खराब है त दूसरे का कहिहैं ससुरिया। पूछो इनसे, नाई वैसे कहत रहे कि हमार बियाह नाई भा, हम कुंवार हन, केउ मिलता नाई है, तू मिलती तो तुमसे बियाह करित। जब अपने आ रहे आपन गोड़ लिहिन तो हमार महन कवन मिस्टेक है? अरे तब काका, वो तो यही मेर बतुआत रही, जैसे वो कहिन कि हमार बियाह नाई भय है, अबहीं हम वैसे हन, सत्यार है, पढ़ित लिखित है, तब हम मौका पाएन तब कहन, जैसे मौका मिले तब नाई चूके चाहिए, का हम तुही सिखेन है, तब हाल में हम का करित? मने करे सारे कमकर नालायक, जवन हम करब तवने तैं करबे। आय, तोर आपन जिंदगी हुए, वका जवनी मेर निभाए तवनी मेर निभाओ, कि हमरे लाइन पर चलबे तैं? तो हमरे लाइन पर चलै खुए ससुर, तब मेहरारू जवन मारे, पीटे, चाहे गरियावे, चाहे घेरावे, वका हमरे मेर बर्दाश्त करो। जब हमें हमार मेहरारू मारत पीटत है, तो हम केहू दूसरे के दोष लगावे नाई जाए, न केहू दूसरे के मारी पीटी हम। इनका मेहरारू मारी पीटी, इनका दुर्गत करी, तो हमें आज चढ़ बैठी हैं। देखो यह इनका जबरदस्ती। नाही पांड़े जी, तू बात के गंभीरता का समझत नाई हो, खाली ऊपर है ऊपर लोटत हो। जैसा घर का लड़के पड़के जवन हुअत है, वह अपने घर के बुजुर्गन से सारी आदत वनही गुण सिखत है। यही से आदमी कहत है कि ठीक करम करब, नाई लड़के पड़के वह आदत सीख लिया है, तब ओका कुछ समझते नाई हो। अब यह कुल मामले में तो तोहार केहू सानी है नाई पूरे इलाका में। 4, 6, 10 किलोमीटर के क्षेत्र में अगर हेरे लागो तो तोहरे इतना कलाकार के दूसर मनई मिलबे न करी। अब वह कलाकारी तोहरे घर के लड़के सीख के पास होइ गए हैं, तब जब तू आगे आगे चलत है तो पीछे आवे से कैसे रोक लेबो? हाँ पांड़े जी, ई बात तो एकदम 100 टका सही है भाई, कि जैसे अपने लड़कन बच्चन का अगर नीक शिक्षा दिए को तो पहले अपना नीक करम करो। जब तू अपना ही सारी कलाकारी कर डारत हो, कुछ छोड़ते हो नहीं, तो फिर लड़कन का कैसे रोकबो? यही से हमार कहब खाली इतना है कि अब बात का यहीं खतम कर दियो। अब यका गाँव के जानी न पावे कि बुधई तुहें चढ़ बैठे है, नाई अलगे बात शुरू हो जाई। तो अब कपड़ा उपड़ा झाड़ झूड़ लियो, कहूँ कुछ गंदगी लाग हो तो ओका धोआ धाय डारो। और तो चली घरे, यस मानो कि जस कुछ भबे नाई किहिस है, केहू के थाह न लागे कानो कान। हाँ पांड़े काका, हमरा यह कहब है कि जैसे अब गलतिया तो वापस होई नाई, जौन कर डारे हैं तौन होइ चुका है, तब अब बर्दाश्त के लाभ है नाई। जब तोहरे जीव का संतोष ना हुअत हुए भाई, तब मार लियो हमें चार छह लाठी। अगर ऐसे तुहें शांति मिले तो हम बैठ जाइत है। आओ जौन तोहार मन कहा, जहाँ तक तोहरे पुरवे, मार पीट कर जीव का संतोष कर लियो। लेकिन बात का यहीं खतम कर दो काका, नाहीं तो अब हमरे दादा जनिहैं तो अलगे कहानी शुरू हो जाई गाँव में, हम बहुत ज्यादा बेइज्जत हो जाब और वो हमरे बर्दाश्त ना होई काका। अब पांड़े जी, ऐसा कि लड़का गलती मान के माफी मांगे के तैयार है और मरहू कहत है, जौनी मेर तुहें समझ में आवे तौनी मेर कह लो, लेकिन बात कर दो खतम। हाँ, और एक चीज बहुत विशेष रूप से तुहें हम बताए देते हैं, का गांठ बांध के धइ लियो कि जब पूरे संसार भर में तू खाली कलाकारिन करत हो, सबके निगाह में खटकत हो, मने केउ बचबे नाई किहिस पूरे क्षेत्र में, तब यह हाल में तुहें खुले में लाटरिन वाटरिन करे जाहिन करना चाहिए। सुरक्षा के दृष्टिकोण से बहुत ज्यादा जरूरी है, काहे से लाटरिन वाटरिन करत में आदमी जान लो कमजोर रहत है, चाहे जे आवे शिकार खेल देव करे साथे। यह बात में तो बहुत ज्यादा दम है पांड़े जी, कि जब इतना कलाकारी करते हुए तू ढेर दिन जिया चाहत हुआ, तब खेते बारी में लाटरिन करब तो एकदम भूलिन जाओ, एकदम जान लो कसम खा लेवा जाए। यका हम पहले से जानित है काका, पूरी सावधानी बरतित है, कब्बो नाई जाइत खेते बारी महिया। लेकिन अब आज जैसे खेत देखे आ रहे नहीं, अचानक में शंका होइ गए तो हम कहेन अब शंका है तो समाधान कर लेई। हम का जानी कि ये अगोरत है पहले से। अब संजुग घट गए पांड़े जी, और का कहा जाए, जैसे तोहरे कुछ जंगरे कमी तो है नाई, लेकिन अब अनजाने में चाहे जे हगत में बटैल मार लिए, वो है बुधई आज कई गुजरे है। तब अब बात का खतम कीन जाए तब ठीक है। तो चली सभई घरे, और हमार तो कहब ई है कि चले पहले इंजन उंजन स्टार्ट करके तेका ढंग से नहाए धोए लियो, जौने कहे लायक रहे को बिछलाए गिर गए हैं, चोट चपेट लाग गए, नाई तोहरे मलकिन औरौ करिहैं तुहैं। हाँ काका, यह ठीक है परी। जैसे हम अब नाई चाहित कि काकी घरा पहुँचे के बदियो तुहैं मारे पीटे, यही से चलो हम इंजन स्टार्ट करके तुहैं ढंग से मल के नहुआए जाई, कपड़ा लत्ता तोहार धोए जाई, ओकरे बाद घरे चला जाए, जौने कौनो बवाल ना होए काका। हाँ, यह ठीक है परी बुधई भैया। तब चलो इंजन उंजन स्टार्ट करो, नहाए ले, दतुइन कुल्ला कर ले, तब चला जाए। काका, तो तोहरे लोग जाओ, हमें सब नहाए धोए के बाद पहुँचब। हाँ पांड़े जी, लेकिन अब कौनो झगड़ा झकसा न किहो भाई, हमें लोग चली था, अगोरा तुहें घरे।